जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे देखे वाले दर्शक, जौन देवी देवता के तुल्य मा है भैया, जल्दी जल्दी फटाफट कमेंट बॉक्स में आइ जाए और बात बेहतरीन अवधी समाचार लेके आए। सुल्तानपुर से उत्तर प्रदेश तक के जबरदस्त खबर है। तो भैया जल्दी से जुड़ें, जल्दी से, लाइव हमारी शुरुआत होइ गया है। हम ए टाइम पे अवधी तक पे लाइव बाही, हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल बहुत जबरदस्त खबर अवधी समाचार लेके आए ही। तब हम बार बार कही जय अवध क माटी, हमरे माटी के बहुत बड़ी हुआ है और संस्कृति, जय अवध क संस्कृति, यही बात के कही थे हम। तो अवध के सुल्तानपुर जनपद से जौन अवध क्षेत्र पूरा है, ओके पूरी खबर लेके आए ही। सुल्तानपुर से पूरे उत्तर प्रदेश के आज जनपद के बड़ी बड़ी खबर लेके हाजिर भा ही। तो हम चलब जरूर, बड़ी खास काव काव बा, विकास, हादसा, अपराध और आस्था, सब का मिक्स कई के लेके आए ही आप सबके बीच में अवधी समाचार। ये आपके समाचार आए, आप ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। बहुत बेहतरीन, बहुत बेहतर तरीके से। और साथे आस्था सबके मिलत जुलत स्वाद बा, आस्था जुड़ा बा, काहे जुड़ा बा, वो सारा चीज लेके आओ। बड़ा बड़ा बजट पास भा है। तो भाई जाने, हम सुल्तानपुर से खबर शुरुआत करते ही नगर पालिका बजट पास भा है। सुल्तानपुर नगर पालिका के 2026-27 के करीब 100 करोड़ के बजट ध्वनि मत से पास बा, जेमे शहर के विकास के कई योजना शामिल बा। लेकिन वहीं कहा जात बा का सीवर वाला प्लनवा बा, जौने से ई पनिया के निकल जाए, बरिसिया म पूरा शहरवा चोक लइ लेत है। अब देखे वाली बात यह है भैया। दूसर भीषण सड़क हादसा, बल्दीराय में दुई बाइक टक्कर होइ गई, जो दुई लोग के मौत होइ गई, दुई घायल होइ गए, इलाका में बहुत शोक बा। गोमती नदी हादसा होइ गया है, मछली पकड़ समय 19 साल का लड़का डूब गया है। बड़ा मंगलवार का बड़ा भव्य आयोजन भा है पुलिस लाइन में, सुंदरकांड का पाठ और बड़ा भंडारा, बड़ा आगे भंडारा भा है। तो ई सब आई, इनामी आरोपी गिरफ्तार भए, 25,000 के इनामी रहा, दुई बदमाश गिरफ्तार भा हैं, तीसरे के पुलिस तलाश जारी कइले है बा। गोलीकांड घटना कुड़वार मा, कुड़वार के मामला है गोलीकांड घटना, छेड़छाड़ और गोली चली बा, असलहा से छेड़छाड़ भा और गोली चल गई, युवक घायल होइ गया और आरोपी फरार होइ गया। अब भैया बड़ा विस्तार से हम लेके आवा ही। सुल्तानपुर नगर पालिका बोर्ड बैठक में 2026-27 करीब 100 करोड़ का बजट पास भा है। ई बजट में सड़क, पानी, लाइट, नाली और शहर सुंदरीकरण के कई योजना शामिल भया है। पालिका अध्यक्ष प्रवीण कुमार अग्रवाल कहें कि अब शहर के विकास तेजी से होई और सरकारी योजना का फायदा सीधे जनता तक पहुंचे। सड़क हादसा दूसरी खबर है। सड़क हादसा में दुई जने की जान चली गई। बल्दीराय थाना क्षेत्र के महुली गांव में लगा दुई मोटरसाइकिल आमने सामने में भिड़ंत होइ गई। ऐसे दर्दनाक हादसा होइ गया और राम पटेसर और सुरेश मिश्रा का मौके पर मौत होइ गई, जबकि दुई लोग गंभीर रूप से घायल होइ गए। पुलिस कार्रवाई के बाद कहा गया। गोमती नदी में एक मौत होइ गई। गोसाईगंज थाना क्षेत्र के अर्जुनपुर गांव में मछली पकड़त की 19 साल के लड़का कुलदीप के पैर फिसल गया और गहरे पानी में डूब गया। ग्रामीण की मदद से शव बाहर निकाला गया। पुलिस जांच में जुटी है। भक्ति और सेवा के संगम कहाँ भा है? सुल्तानपुर पुलिस लाइन में बड़ा मंगलवार के अवसर पर सुल्तानपुर पुलिस लाइन में सुंदरकांड का पाठ और भव्य भंडारा आयोजित भा। पुलिस अधीक्षक चारू निगम के निर्देशन में पूरा कार्यक्रम भक्ति भाव से संपन्न भा, जेमे पुलिस परिवार और आम जनता शामिल रहा। तो भैया और बड़ी खबर है, पुलिस की बड़ी कार्रवाई भय बा। थाना शिवगढ़ पुलिस में 25,000 का इनामी दुई आरोपी सूरज सिंह और धनंजय गिरफ्तार कर ले बा पुलिस। तीसरा आरोपी फरार होइ गया बा। पुलिस टीम ओकरी ताई लग गया है पीछे, चाहे जबे धर पकड़ ले। असलहा बना खतरा, खबर कुड़वार से है। तो कुड़वार थाना क्षेत्र में असलहा से छेड़छाड़ करते समय अचानक गोली चली गई, जेमे मोहम्मद अरमान घायल होइ गए है, आरोपी रज्जाक फरार होइ गए है और पुलिस टीम गठन करके गिरफ्तारी की कोशिश करत गया। ई भैया, आज सुल्तानपुर को जौन थोड़ थोड़ विकास रफ्तार देखात रहा, दूसरी ओर हादसा अपराध देखात रहा, चिंता के बात रही, सब बढ़त होत बा। प्रशासन सक्रिय बा, लेकिन सावधानी और जागरूकता हर नागरिक की जिम्मेदारी बा। हम पूरा ये खबर का सुल्तानपुर से गोली के तरीके सीधे उत्तर प्रदेश के बड़ी बड़ी खबर लेके आवत ही। तो भैया, ओका सुने के तैयार होइ जाए कि उत्तर प्रदेश का कोना कोना से आज ताजा खबर, बड़ी खबर लेके आई, तो सुने के ताई तैयार होइ जाए। टॉप खबर जौन यह है, वो है आंधी पानी का हाई अलर्ट भवा फिर भैया, लगातार ही 10 तारीख तक चले। मौसम विभाग आज पूरा यूपी में तेज आंधी पानी की चेतावनी देहे बा। 60 से 70 किलोमीटर के रफ्तार से हवा चले, बिजली गिरे और जोरदार बरखा के आसार बा भैया। दूसरा है, स्मार्ट मीटर पर बड़ा फैसला है। सरकार अब स्मार्ट प्रीपेड मीटर खत्म कइ देहे बा। अब सब मीटर पोस्टपेड जैसन चले, मतलब हर महीना बिल I, बिना बताए बिजली के तार न कटे। ई सरकार का फैसला है। तीसरी खबर है कि 1 लाख पुलिस के भर्ती, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के ऐलान भा है। ई एक साल में करीब 1 लाख के पुलिस भर्ती होए, जेमें पुलिस, दरोगा और होमगार्ड शामिल हुई। बड़ी खबर है। चौथी खबर है, गंगा एक्सप्रेसवे खुला है अबहीं, लगातार 15 दिन तक टोल फ्री रखा गवा। जनता के राहत मिले के ताई बात बा, लेकिन जनता के राहत 15 दिन के बाद का मिले? अबहीं 15 दिन में तो फायदा बा। तो यह ठीक है भाई, 15 दिन देखे रहिए सड़किया कैसे बा, तो फिर आगे पैसा दे के जाइए। पांचवी खबर, शिक्षा मित्रन का मानदेय बढ़ गया है। अब शिक्षा मित्रन के 10 से 18 हजार रुपया मिले, ऐसे लाखन परिवार का भाई बढ़ गया है, कहाँ 10 हजार, कहाँ 18 हजार। नई तबादला नीति लागू है, सरकार 2026-27 की नई तबादला नीति लागू कइ देहे है। अब 31 मई तक अधिकारी कर्मचारी का तबादला होए। यूपी बोर्ड सुधार के आखिरी मौका है। उत्तर प्रदेश माध्यमिक शिक्षा परिषद छात्रन के सुधार और स्क्रूटनी खातिर मौका देहे बा। तो भैया जल्दी जल्दी जेके होए आपन सब क्लियर कराए ला। आठवीं है, 38 आईएएस अधिकारिन के तबादला भा है। प्रदेश में 38 के भा है, जेमे कई जिलन के डीएम बदला गा है। प्रशासन मजबूत करे के ताई कोशिश कीन गया है। काशी में पीएम मोदी के दौरा, नरेंद्र मोदी वाराणसी पहुंच के 36 करोड़ से ज्यादा योजना के सौगात देहे हैं। काशी विश्वनाथ के पूजा के हैं। मजदूरन का बीमा वाला मामला रहा है। भैया, ई सब जौन बड़ी बड़ी खबर रही, एका सब हम आप सबका बतावत रहे हैं। तो एक तरफ सरकार का बड़ा बड़ा विकास रफ्तार, दूसर तरफ मौसम का खतरा बहुत ज्यादा है। ऐसे सावधान रहे के जरूरत बा भैया, इहो ध्यान करे के जरूरत बा कि कैसे रहे। तो एका सब लइके आए हैं भैया। 9-10 तारीख तक की जौन बारिश वाला अलर्ट जारी बा भाई, रोजे अलर्ट जारी होत बाटे भाई, सतर्क रहब जरूरी है। के जान नवे होए, तो ई सब आपके ऊपर है, ध्यान करम कि कैसे करी करी। तो ये अबहीं हम आपका अवधी समाचार लइके आए रहे, आप सबका बतावत रहे अवधी समाचार। ये टाइम पर हम अवधी तक पर लाइव अही, 10 सेकंड के लेट में केडी न्यूज डिजिटल पे ई कार्यक्रम चलत हुए। 8 बज के 42 मिनट पर हमारा सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर आवे वाला बा। ओमे बेहतरीन मुद्दा है आज, बहुत जबरदस्त मुद्दा बा। आप सब जरूर ओमे पहुंचिहैं और ओका देखिहैं, ओमे कमेंट करें। बिना आप सबके कमेंट न करिहैं तो फिर आपकी बतिया दूर तक न जाए। तो जरूर आप जुड़े ओमे सब मा। चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लइके आवत है। हमहिन ओका होस्ट करब, हमहिन ओका बताउब, हमहिन सब चर्चा में लइके आउब। तो भैया, ये लगातार हम ही कहब कि हमरे यहाँ खबर का, अवधी समाचार का आप ज्यादा से ज्यादा स्नेह, प्यार, दुलार दें। अवध क माटी, अवध क संस्कृति के बढ़ावा देक ताई ई हमारे अवधी समाचार शुरुआत भा है। साथ में अपने दर्शकन से ई बताउब कि जौन अवधी भाषा विलुप्त हो जाती, बहुत सारी शब्द विलुप्त होता है, जौन हम तुम बोली थे। हो सके तो कमेंट बॉक्स में ई सब आप लिख के भेजें कि इतना इतना चीज विलुप्त हो जात बा, जौन आज के समय में बोल दे त मनई ना जान पाते, ओका बतावें, हम ओका प्रोत्साहित करबे, हम ओका बोलब, अपने समाचार में बताउब, बोलचाल की भाषा में यूज करब। तो ई सब जरूर भैया आप सब बतावें। बहुत सारा शब्द ऐसे हैं जौन गायब होत चला जाता है, ना आदमी समझ पावत बा। ओका अपने समाचार के माध्यम से हम अपने अवध क्षेत्र, अपने अवधी बोली का प्रमोट करे वाले के बीच में आउब और अच्छी तरीके से अवधी बोली के बताउब। तो भैया ज्यादा से ज्यादा का शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। अबहीं तक आप अवधी समाचार पूरा सुल्तानपुर से उत्तर प्रदेश, पूरे अवध क्षेत्र के सुनत रहे हैं। तो हम ई लगातार बेहतरीन कार्यक्रम लइके आवत ही। ई सब आपकी जिम्मेदारी होत है कि ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें, ये आपकी जिम्मेदारी होत। हमारा चर्चित शो पूछता है सुल्तानपुर जबरदस्त शो के साथ अब 8 बज के 42 मिनट पर लाइव होए, और ओमे हम बहुत बेहतरीन मुद्दा लेके आउब। तो ज्यादा से ज्यादा सब लोग भैया जुड़े के कोशिश करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। तो ई जौन सुल्तानपुर के खबर रही है, टॉप खबर रही है। अब देखें, आज विकास कार्य के लइके जिस तरीके से नगर पालिका में बैठक भा है, 100 करोड़ का बजट पास भा है, लेकिन लगातार आम जनता ये प्रश्न उठावत बा कि सुल्तानपुर में सीवर कब बने? और जब तक सीवर न बने, तब तक वहीं के बारिश के पानी के समस्या दूर न होए। बरखा के पानी भर जात है, घरे घरे में हल जात है, लेकिन केउ ना ध्यान करते? तो एका जब तक ना ध्यान करिहैं सब, तो ई बैठक 100 करोड़ का करें और चाहे जय करोड़ का करें, कोनो फर्क ना पड़े। जब जनता के हुआं रहवैया के राहत न मिले, तो समस्या कैसे हल होए? एका लइके बहुत जल्दी नगर पालिका जिला के अध्यक्ष से हम एक इंटरव्यू करे जाब, बहुत जल्दी बातचीत होए कि केवल ई 100 करोड़ के जौन ढिढोरा पीटा जात बा, ई 100 करोड़ रुपया लागे तो का सुल्तानपुर के जौन बरिसिया वाला पनिया जौन जगह जगह जाम होइ जात है, यहू के लइके होए कि सिर्फ 100 करोड़ के बजट बनाए उठा बा, दरे दरे बताए उठा बा कि भैया ऐसे ऐसे होए, वो होइ जाए, उहे बात। तो इहो हम सवाल करब उनसे जरूर। और ये सब आप सब प्रोत्साहित करिहैं। आप सब ज्यादा से ज्यादा जब कमेंट करिहैं, ज्यादा से ज्यादा हमरे यह चीजिया के देखिहैं, शेयर करिहैं, तब न समझ में आए। तो एका सब आप सब जरूर करें, बेहतर बोलें और ज्यादा से ज्यादा हमरे कार्यक्रम के लइके कमेंट करें, लाइक करें, शेयर करें। आपके अवधी समाचार आए, यह टाइम पर हम अवधी तक चैनल पर लाइव ही, 10 सेकंड में केडी न्यूज के डिजिटल पे लाइव होत होवे। सब एकदम पूरा प्लेटफॉर्म है, सब पे लाइव होत बाटे। फेसबुक पे लाइव है, चैनलों पर है, केडी न्यूज डिजिटल पे और अवधी तक पे, दोनों चार चार पाँच पाँच। हम अपने दर्शकन के बताए दी, पब्लिक ऐपों पे यह टाइम पे लाइव होत बा। सुल्तानपुर के कॉलम में जहीं हुआँ ढूंढिहैं तो केडी न्यूज डिजिटल के एक बना है, हुआँ आपका केडी न्यूज के जितना होए सारा वहीं लाइव चलत बा। इहो कार्यक्रम लाइव चलता है। तो आप सब एक ही ताई करें, ये अवधी समाचार है। अवधी समाचार हम सबका लइके आए ही, आप सबका बतावे के ताई लइके आए ही। बेहतर जौन सुल्तानपुर से लइके उत्तर प्रदेश तक के बड़ी बड़ी खबर है, ओका लइके आए ही। तो ये अवध क माटी, अवध क संस्कृति के बढ़ावा देक ताई ये आपके जबरदस्त कार्यक्रम चलता है और बिना आपके सहयोग से कुछ न हो पाए। तो हमरे जितना अवधी बोले वाले दर्शक तुल्य में हमें जौन देवी देवता हैं, भाई देवी देवता के रूप में हैं, आप सबके ही बढ़ावा देक ताई, आप सब जेकर ज्यादा से ज्यादा बढ़इहैं, तबे कुछ हो पाए। तो अबहीं तक हम सुल्तानपुर के देखत आए, बड़ी बड़ी चीज बतावत रहे। मंगलवार के देखें, बहुत जबरदस्त कार्यक्रम भा है पुलिस कार्यालय में, पुलिस लाइन कार्यालय में बड़ा कार्यक्रम भा। पुलिस खुदे कप्तान अपने सबके परसत रही हैं, प्रसाद देत रही हैं अपने हाथ से दौड़ दौड़, सब लोग जा जाके प्रसाद देत रहे, खात रहे। तो यह देखे के मिला है। आज जौन तरीके से विकास कार्य के लइके ई बजट बैठक भा है, सबसे बड़ा बार बार हम ये चीज के लइके करबे कि सुल्तानपुर नगर पालिका बोर्ड में 2026-27 से करीब 100 करोड़ का बजट पास भवा। एमे का है कि हम थोड़ा और अधिक जानकारी आप सबका दे दी, क्योंकि जब समाचार चलत बा तो समाचार के बारे में पूरी जानकारी आप सबका होए के चाही कि जौन ई बजट आए बा, एमे काव काव भा है, कैसे भा है, का उम्मीद करत ही, का होए, तो ई सब आप सबके ऊपर है। आप सब सहयोग करें ज्यादा से ज्यादा। अब एमे जौन बजट ध्वनिमत से पारित भा है, पालिका में आयोजित बैठक 2026-27 बजट पारित हो गया है। तो एमे जौन सुल्तानपुर के सभा कक्ष में चार एजेंडा पर बोर्ड बैठक पालिका अध्यक्ष द्वारा भा है, आहूत भय है, जौने में बतावा जात बा, एका सब आप सब ध्यान करके भैया सुन लें। नामांतरण शुल्क, जौने हेतु ताई बजट तैयार कीन गे भाई, नामांतरण शुल्क, डोर टू डोर कूड़ा कलेक्शन, कनेक्शन करिहैं तबे तो लेके जइहैं। केंद्र व प्रदेश सरकार द्वारा संचालित जौन विभिन्न योजना में प्रस्ताव भेज गए बा, ओकरे संबंध में ई सब लइके पूरा केहे हैं। लेकिन फिर वह कहा कि जौन मांग हुआं के नगरवासी करत हैं, सीवर वाला कि पनिया के, कि व्यवस्था बरिसिया आवे वाली कैसे होए, एका अबहीं कतौ कुछ देखात ना है ना। हो सकत के जान अंदर में रखे होए बातचीत, कुछ आपन मन में बना होए कि नहीं भाई, हम चीज के लइके कार्यक्रम करब, तो वही चीज के अच्छी बात यह है, करब्या। लेकिन कतौ से तरीके से ना है ना। 73 करोड़ 36 लाख रुपया के एमे लिखा पढ़ी भा गत वर्ष के भय रही और शेष में 33 बचा रहा है, तो वही जोड़ के 100 करोड़ के कई दे यहाँ ध्वनिमत से पास होई के बा। यह टाइम पर उनके कहे का है कि शहर के बहुआयामी विकास हेतु योजना लाई जाए, पारित होई के बाद केंद्र सरकार और प्रदेश सरकार की योजना लागू होए, सहयोग मिले, नगर में पेयजल व्यवस्था, सड़क मार्ग, प्रकाश वाला लाइट वाइट के व्यवस्था, जल निकासी व्यवस्था लिखे हैं, लेकिन अब जल निकासी नाली नाला करता है, सीवर, सीवर बड़ी चीज है, वो पे बहुत पैसा खर्च होए, लेकिन अगर वो कह दिए तो सुंदर सुल्तानपुर, स्वच्छ सुल्तानपुर दिखाए पड़े, बहुत जरूरी है भैया। हर व्यक्ति यह चीज के कहत बा, सुल्तानपुर पूरा जनपद ही मांग करत बा कि एक सीवर, एक बहुत बड़ी चीज व्यवस्था होए के चाही, जौने से शहर का पानी बारिश भए के बाद तड़ाक से निकल जाए शहर से बाहर, ओके पूरा इंतजाम करें। हर व्यक्ति मांग करत बा, हरदम बारिश में यह चीज के लइके चोक होत मामला। लेकिन एका देखा के, एका देखिए तो नगर पालिका अध्यक्ष, डीएम देखें, इन्हें सब मिल के हर चीज एका करें, तो एका हम बार बार ही उड़ावत ही। साथ में एक ठी और एमे विभिन्न योजना में झील संरक्षण कार्यक्रम है इनके, नगरीय झील, तालाब, पोखर संरक्षण योजना है। अब का नहीं कहाँ झील बा है सहरिया में, काहे ताई कागजवा दौड़त बिया झीलिया, झील देखा तो कात ना है ना। तो नगरीय पेयजल का है, पेयजल व्यवस्था है, पार्क के निर्माण है, विकास योजना है, मुख्यमंत्री नगरोदय योजना है, अल्प विकसित मलिन बस्ती के विकास कार्य ताई, सीवरेज एवं जल निकासी। अब सीवरेज जल निकासी बड़ा बनाए देबे तो फिर पूरे जनपद के ताई बड़ा लाभ मिल जाए। चौराहा पार्क सौंदर्यीकरण है, वार्ड में समुचित विकास कार्य के संबंधित प्रस्ताव भेजा गा है। अब यह टाइम पे पूरा सभासद भैया मौके पर रहे हैं और जौने में एमएलसी शैलेंद्र प्रताप सिंह रहे समेत 34 से 32 सदस्यगण उपस्थित रहे मौके पर और मौके बैठ के ई कार्यक्रम भैया संपन्न कहे हैं। तो बड़ा कार्यक्रम रहा, अच्छी बात यह है। लेकिन जौन जनता बार बार कहत ब्या, ए पे भैया ध्यान करे ला है। तो हम अपने कार्यक्रम के यहीं रोकब, समापन करब अपने अवधी समाचार का। कल फिर यही समय पे अपने अवधी समाचार लेके आउब और बेहतर, बहुत नए अंदाज से, बहुत बेहतरीन अंदाज से। और हम ऐसे चलते ही तैयारी करें अपने केडी न्यूज़ डिजिटल की ताई। पूछता है सुल्तानपुर, आप सब अपने दर्शकन से कहब, अपने जौन हमें देखे वाले देवी देवता तुल्य माँ हैं, ये सब ज्यादा से ज्यादा 842 पे जुड़ें और जौन बेहतरीन चर्चा है और जबरदस्त चर्चा है, जन जन के चर्चा है, घरे घरे हर व्यक्ति के आज ऊ चर्चा है जौन पूरा ऐसा कौनो घर न होए जौन परेशान न होए है समस्या से। हर व्यक्ति दुखी है, लेकिन दिखावा करे के पड़त बा। वही चीज के लइके ई कार्यक्रम 8 बज के 42 मिनट पे जौन जबरदस्त शो है, पूछता है सुल्तानपुर आवे वाला बा। तो भैया आप सब तैयार होइ जाएं वही कार्यक्रम में जुड़े के ताई। और हम चले, चूंकि टहल बहुत ज्यादा है, वो ताई लिखा पढ़ी के समाचार बनावे के हर चीज करे का, तो वो टाइम चलते तैयार होए भैया। और आज हम अवधी समाचार यहीं समापन करबे, कल बेहतर लगे समाचार आउब। तो आप सबसे चाहब कि हमरे यह चैनल का और हमरे केडी न्यूज़ डिजिटल का और अवधी तक का आप सब सपोर्ट करत रहें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। आप सब फिर ध्यान के सुन ले, 8:42 पे हम लाइव हो जाती केडी न्यूज़ डिजिटल पे। एक बेहतरीन मुद्दा, हमें कई मेहमान शामिल होत हैं, आपन आपन चर्चा रखत हैं, कई जनता जौन बा कमेंट देत है, उनका हम पढ़ी थे, चर्चा में शामिल होत है ये सब चीज। तो भैया ये सब जरूर आप सबके सहयोग से ही होए। हम बार बार रिक्वेस्ट करते ही और हम फिर कहब, जय अवध के माटी, जय अवध के संस्कृति। आप सबके ऊपर ई ऋण है अवध के, तो जब अवध के ऋण है तो आपे सबको दूर करे के पड़े। हम तो सहयोगी है, हम इसी समाचार के माध्यम से बोलत है, आप सब हमका मैसेज दें, ज्यादा से ज्यादा अवध की अवधी बोली जौन गायब होती है, ओका लेके हम अपने समाचार में जोड़ब। तो भैया अबहीं समाचार हम आपन समापन करते ही, कल फिर अवधी समाचार लेके आउब। तो अबहीं ताई भैया राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद। 8:42 पे मुलाकात होई केडी न्यूज़ डिजिटल पर।